बताई, आजकल नेवता उता केहू नाहीं लेके आवत बाटे। केहू परे गए रहो ना बका, कि सब बुढ़ाई गए कि सबको एक ही साथे होई गवा। अरे नेवता उता मिल जात है, हाँ, तो जाए पनीर उनीर खाए ले, पूड़ी उड़ी खाए के मिल जात है, हाँ, रसगुल्ला, मिठाई, पेड़ा, बर्फी, पकौड़ी, पकौड़ा, चाह, समोसा, हाँ, कटलेट, फलाना ढिम्पा खाए के मिल जात है। होलिन के खाए रहे पनीर तनी से बस। नवरातम बीति गवा, हाँ? अब तो केहू के आवे चाही नेवता लेके। बतावा ला, इतना लापरवाह मनई होइ गएन कि नेवता दे भूल गएन। अब वही नेवता देही, जब 2 दिन बाकी रहे तब। अरे पहिले तो दे देत मनई कपड़ा सपड़ा धो धाए तैयार रहे, बढ़िया चमक के जाए, घुस के खाए जम के, रेलम रेल, ढेकरत के निकले। मोटकियो के इतना रिश्तेदारी बाटई, बतावा ले, कहूँ नहीं पड़ा बाटई। वैसे तो कहा था कि हमरे हियाँ पड़ब, हुआँ पड़ब, जाए के पड़ी। आ जब खाली बैठा है तो कहूँ नहीं पड़ल बा। अरे, केहू आहा हो? क्या भैया? का है भैया? आवा, आवा, साइकिलिया वहीं खड़े कर दे। अरे भैया, वो हम नेवता लागत है नेवता दे आए। यहाँ बात बन गई। अब रेल के खाबे, पेल के करबे हो। पन्नी ले जाबे, भरू के ले आओ। पनीर उनीर तो जम के भर के ले आओ भाई। हाँ, हाँ भैया, आवा, आवा, आवा। हम कहत ही, पहले हमार बात सुन ला, हम नेवता दे आए ही। अरे, अरे, आवा, आवा, आवा। साइकिल वहीं खड़ी करा, आवा, पहले खटिया बैठा। अरे, हम कहा, हमार बात सुन ला पहले। बनवारी केहू के सुनते ना सुनावत हैं, समझे कि नहीं? बस चुपचाप पहले बैठा, पानी पिया, उसके बाद। अरे यार, हमार बतिये नहीं सुनता। भैया, खटिया बैठा, खटिया बैठा पहले। लागत बा जुगाड़ होइ गया पूड़ी पनीर के, हाँ? आय हाय, फटाफट इनका ऐसा व्यवहार करब ताकि हमका परोसा अलग से दे दें, पन्नी की जरूरत ही ना पड़े। फटाफट इनका चाह पानी खाना दाना सब करवाई देई थी। अरे मोटकी, कहाँ गए? अरे यार, ये समझत नहीं है, का बताई? ला, ला भैया, पानी पिया, मुँह हाथ धोआ। एकर का जरूरत, हमार बात सुना। बस भैया, बोला जिन, सुनो सुनावे के टाइम नहीं बा। बढ़िया खा पिया, ऐश करा भैया, बैठ। अरे भैया, पनिया काहे खाली पी लिया? अरे छूछे पानी ना पिए चाही, समझा? ये गलत बात है। अला ला, खाई के बढ़िया पानी पिया। अरे यार, ये सब कुछ मत करा, हमार जौन जरूरी बात है। बातचीत तो होते ही रहे। अरे हम कहत है कि अरे भैया, कुछ कहा वहा जिन, समझा कि नहीं? बस बैठा रहा, हम आवत है, फटाफट पानी पिया। मोटकी पता नहीं कहाँ रखे बाटे यहाँ, गबर गबर अपने खाए को हो तो चाहे जवन चीज खाई लेत है। हाँ, केहू मेहमान आए जाए, हाँ, नेवता उता लेके आए जाए। आजकल देखा था सीजन चला था नेवताहरी के, नेवता लेके आवे तो ओकर खवावे पियावे व्यवहार करे ताकि ओकरे दुआरे जाए पे बढ़िया से खाए पिए के मिले। लेकिन ई मोटकी सब चुकाए रहत है, कुछ ना आए। बतावा, गौखा में खाली पार्ले जी बिस्कुट रखे बा बस। पता नहीं का घरवा में जाके बरबरात है यार। हम कहा सुन लेता, हमका जल्दी बाटे, तो समझता ही नहीं आए। भैया, हम कहा पानी पी लिया? हाँ भैया, पानी पी लिया, सुना हमार बात। फिर सुना, सुना, सुने सुनावे वाला बात करे। हाँ, पहले हला ला, बढ़िया नाश्ता करा, बैठा, आराम करा, जाबे करे, उतलहली जिन करा, समझे कि नहीं? हम बनवारी घरे आई है, बनवारी भले रुपया पैसा से कमजोर होए, लेकिन बनवारी के हृदय बहुत मजबूत बा, समझा? हम दिलदार आदमी है, का समझा था? अरे यार। अरे गैन तरे, समझा? बस चुपचाप भैया नाश्ता करा, नहीं ठीक होई ना। फटाफट खा भैया, हम आवत ही। अरे यार, ये पता नहीं काहे बरे इतना ऊकर यहाँ खातिरदारी करे आए, हाँ? अरे दादा, दादा, मजा आए क्या? आय हाय, नेवता मिल गवा बाटे, बस नेवता रखे हैं, नाम लिखे हैं हमरे। आ जहिया दे, जैसे दियन, बस फटाक से, अरे कहत है कपड़ा उपड़ा धोए के तैयार रखब, और का? मोटके के कह दे बक्सा में जौन कपड़ा रखे है हमार, निकाल, आ जाए धोबिया किहाँ धोआए के बढ़िया प्रेस कराई ले, मजा ले आवे, दो चार ठन पन्नी साथे ले जावे, पनीर पूरी ले आओ, खाजा मिल जाए या रसगुल्ला, बालूशाही मिल जाए तो और बढ़िया रहा, सूखा सूखा रही, 2-4 दिन चले। रसगुल्ला में साला छेद हो जाता पन्नी में ना, लीक करे लागत है, लासा लग जाता है। बालूशाही मिल जाता है तो मजा ही आ जाता है। अरे पता नहीं का ये बड़बड़ात है यार, हाँ? मार गांजे जाता है खावा पियावे रे, हमका का खाए पी ले, हमका खाए पी से मतलब है उनका, बाद में देखा जाए। भैया हो, हम नाश्ता पानी कर ले है, सुना हमार बात, हमका ना। का तो का भैया, कहत ही चुपचाप बैठा रहा, नाश्ता पानी कर ले है, बिछाई देत ही, आराम कर ले। हाँ, आराम करा, जाबे करे, दोपहरिया बाटे, समझे कि नहीं? और हम कह देते खाना बनावे के, फटाफट खाना पानी खाई ले, तबे जा देब, नहीं जाए हो ना देबे भैया। हाँ। अरे यार, पता नहीं काहे परेशान कर देता है हम इनका, हाँ? अरे बढ़िया खवाई पिवाई देबै ना, तब इज्जत पानी बढ़ी रही। जहिए दुआरे इनका पहुँचब, तब वो कहीं से चार मनई के खड़े होइ मनैया, हाय गएन बनवारी, बहुत अच्छा मनैया हैं। इनके दुआरे जावे ना, खवाई पिवाई के एकदम गचा गच कइ देत हैं। अरे खाए पिए गचा गच रही हमरे दुआरे ना, तो कहते अपने दुआरवा ऐसे परोसा उरोसा जबरदस्ती कइ दें बनवारी भैया, ले भगोला में बा पूरा पनीर, हाँ, वह रखे बा खांची में पूड़ी, कचौड़ी, भर ले, बालूशाही रखा बा टपे में, भर ले, मजा आ जाई। अरे यार, एन हमका बहुत परेशान करत हैं, हमका और जगह नेउते दे जाए के बाटे। आज सांझे तक भरे हम पूरा नेउता बांट देई, बिहान से तैयारी करे के बाटे, हमका लकड़ी उकड़ी चिरवावे के बाटे कि गैसे से खाना वाना नहीं बनत, मजा नहीं आवत। हलवाई कहे बा लकड़ी से बना, हमरे दादू हन कहत हन लकड़ी से बनवावे के बा। अरे यार, एन हमका परेशान कर देही। अरे मोटकी, कहाँ गए रे? तैं खाना वाना बनाओ, भैया आया है। एकदम बढ़िया मार, तड़का मार के, जीरा उरा डाल के बढ़िया। अच्छा, तैं चार ठो पूड़ी निकाल दे तो। हाँ, अगर तेल ना होए तो देख, कलुआ के तेल मांग ले। हाँ, नहीं तो होन राम निहोर के दुकाने पे मांग ले, नहीं भुल्लन के यहाँ मांग ले, मांग के ले आओ। नेवताहरी आया है, नेवता दे आया है। इनका खिवाए पियाए के एकदम गच्चा गच्च करे रहब ना, तो इनके दुआरे पहुँचब ते ना हमका लोग गच्चा गच्च कर दे एकदम। दसा उंगली घी में डुबोए देही पहुँचते मान। कहीं भैया बनवारी आयन, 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 बनवारी आयन। अरे सुना ए बनवारी भैया, सुना, हमार बात सुन ले पहले। का सुन ले? हम नेवता दे आए रहे, नेवता दे दे हम जाई। अच्छा, अच्छा भैया, दे, दे नेवता, हम तो वही पर जोहत है। आए, काव कहा? कुछ नहीं, नेवता दे आए, यहाँ तो नेवता दे, और का दे। ले भैया। अरे भैया, आपके कौनो गलती होत बा? गलती? कौन गलती? यही कि हमार नाम बनवारी है, एमे सुखे लिखा बाटे, एका काटा, ई दूसर वाला दे, दूसर कारड दे हमका। भैया गलती नाहीं भई बा, सब सही बा। हमार नाम सुखे नाहीं, बनवारी है। हाँ, हाँ, जानत ही, इतना देर से यही समझावे बरे तो कोशिश करत रहे, तू मनते नहीं आत, हम का करी? काव? यही कहे चाहते कि ई सुखे का निमंत्रण है। हमार? भैया बाबू मना करे रहन, कहन, "अरे ढेर के ऐरा गैरा नत्थू खैरा के नेवता मत दियो, आवत हैं सब पूड़ी पनीर चोरावत हैं, बहुत महंग होई गई बाटे।" यही के मारा मना करे रहन। अगर है सुखे किया, तो सुखे किया के वही नहीं रहन, केवाड़ बंद रही। तब? अरे हम तोहरे लगे आवा, हम कहा तोहार सुखे के बहुत बना था, हला नेवतवा ले ला भैया, दे दिया सुखे के। तोहार कहे के मतलब कि हमार नेवता नहीं बा? अरे भैया साफ साफ कहत ही, बाबू मना करे रहन, कहन ऐसा लत्ता पत्ता आदमी के नेवता बंद, काट देहन नेवतवा सब, और का, कहा सब पूड़ी पनीर चोरावत हिन। अरे यार देखा, ये गलत है। गलत नहीं, सही है। ऐसा है, हमका नेवता दे, हम कुछ नहीं जानी। अरे नेवता ना देवे यार, मना करे हैं बाबू, और का। ना देवे तो हम जबरदस्ती चला आउब। जबरदस्ती कैसे हुआ? मार के गोड़ तोड़ देही, और का। हमका ना नेवता देबा तो हमारा 80 रुपया दे। 80 रुपया कैसे भैया? ई जौन चाह पानी तोहका दौड़ दौड़ लियावा है, हाँ, समोसा समोसा। अच्छा, तो भैया तोहरे दुआरे केहू आई तो तू ओसे पैसा लेबा? हमका नेवता दे, नहीं तो हमार 80 रुपया दे। एक नाश्ता पानी का, हमार 20 रुपया टिप, समझा कि नहीं? चार दाएं आवे गए है, अबे खाना बनत, ओकर नुकसान के भरी? ऐसा है भैया, ई नेवतवा दे दिया है सुखे के, हम चलत ही। जय राम जी की। अरे हम जाए ना देब, हमका नेवता दे के जा, समझा कि नहीं? अरे का बा बड़के पापा, काहे हल्ला करता है? हल्ला नहीं यार, सुखे के नेवता लेके आए रहन, उनकर केवाड़ बंद रही और चला आयन हमरे खिया। हम इनका चाह पानी बिस्कुट समोसा सब कुछ करवावा, नाश्ता करावा, खाना बनवावत ही। बाद में कहत है ये सुखे के नेवता है, तोहार नेवता नहीं आए। हाँ, हमार नेवता काट देन, ऐसे होत है? या नेवता दें या तो हमका 80 रुपया दें। अरे यार बड़के पापा, एकदम मवाली मनई यहाँ का। जब उनका नेवता दे के मन ना होई, तोहार नेवता ना होत होई, तोहका ना चीन्हत होई, तोहार रिश्तेदारी ना होई, तो कहाँ से नेवता दे? जबरदस्ती नेवता दे दें का? हाँ? अरे सुखे काका के नेवता रहन, केहू बताए होई कि उनके एक पड़ोसी आए, तो मनई आन जान के पड़ोसी के देबे करा था। वाह भैया वाह, तै बड़ा नीक लड़िका है, हमका लागत बाटे। आए बस इनका समझाई दिए, बस एक्के मिनट नहीं लगा। कब से हम इनका माथा फोड़ के समझावे के कोशिश करत ही, तो नहीं, जैसे आए हैं भैया वैसे हम कहा, "भैया हमार बात सुना, हम नेवता लेके आए हैं, इतने पे हमका बोलाई नहीं दिहन, और चाह पानी नाश्ता फलाना डिम्पा करावत हैं।" फिर बाद में जब इनका कारड पकड़ाए तो कहत हैं कि हमार नाम नहीं आए, सुखे का आए। तो हम कहत हैं, "सुखेन के नेवता आए भैया, तोहार नेवता उता नहीं बाटे।" तो गरमात हैं, कहत हैं, "80 रुपया दे, जबरदस्ती नेवता दे।" ऐसे के होता जबरदस्ती नेवता देवाए भैया? हाँ, बतावा। बड़के पापा, बात तो सही है, तू गलत है तो गलत है। पार्टी बदल लिया। जा चाचा, जा तू, जा, नहीं देर होई। चलत ही भैया, वैसे कारड एको ना है, नहीं तोका नेवता दे देते, नीमन मनई देखाते हमका। अब सुखे काका के कारड है, तो सुखे काका का कारड दे दे। काहे भाई में झीका झौरी करत है, बेइज्जती करवावत है, हाँ? अब जहाँ जहीं घरे तो ये कहीं उनकर पड़ोसी रहेन, ऐसे ऐसे करेन, हाँ? सारा तोहार सेवा व्यर्थ होइ गवा। हाँ, हँसा जिन, वीडियो के लाइक करा, शेयर करा, कमेंट करा। अब प्रयागराज कार्टून चैनल पे नवा है तो सब्सक्राइबो करा, समझा भैया? यह वीडियो आप लोगन के खातिर खाली मनोरंजन के लिए बनावा गवा है बस, निजी जिंदगी से कौनो संबंध नहीं बा। और हाँ भैया, वीडियो देखे के बाद बिना नेवता के कहूँ जाबो जिन करे, नहीं रेला जाबा बहुत। हाँ, बेइज्जती अलग से होई। जय राम जी की। चलत ही हम, अगले वीडियो में मिलबई। वैसे बदरी होत बाटे, गेहूं काटे के बा पूरा। चल भैया चल। जय राम जी की। जय राम भैया रे।